अरे, राधे, राधे। अरे, अरे, अरे। कस, कस। अरे, धनिया खोटत रहे, तू तो ऐस दौड़ता जैसे केहू खेतन जाबा ही नाहीं करते हैं। अरे, तब तो हरी की नाई के धनिया चर लइ गया ना कुल। ये बताओ। कौनो गोरू भैंस ही चर लइ गए। भगाई जिसका भागे से। अच्छा, ये देखा तहार घर में कुछ नाई बाटे ई बनवै के। ई का जनी कहाँ का बेटहना। कहे जे कहूँ से आलू सालू चोराइ के लइ आओ तो बनाई। अबे साले। खाना। चला गोली खेलबे? नाहीं, तू हमार पूरा जीत लेबा, हम ना खेलब। तू इतना डरात है हमसे? तू बड़ा है, जा अपने बराबर के लड़के से जा खेला। तू डरपोक लड़के। ठीक है। तू का खेलबे हमसे? डरपोक के बात करा, जौन हम कहा उहै खेले के पड़े। चला, उहै खेल लेब हम। चला, आवा। चला। चला। एही में जेकर पिले, उहे गोली जी लइ जाए। आवा, यहीं खड़ा हुआ। तू चला पहिले। तू चला, तू बड़ा, हम छोट है। तो नाहीं, तिही बिन कहते पहिले तू चला, नाहीं बिन कहा बेईमानी करता है। नाहीं, हम छोट है, तू बड़ा है। हमार देखत, हम माई बुलावत है, जल्दी करो, नाहीं चला जाओ। जल्दी चला, तू चला ना जल्दी से। नाहीं, पहिले तू अच्छा बड़ा चला। है। ला, हम चल दीन एक दान, तू अब चला। बड़ा सुनत नाहीं, पता चला। नाहीं कहाँ गायब भवा बा। नाहीं पिली, हमार पिली गई, ओए, ओए। तू डरा हमें। दा गोली। ना। दा गोली भाई, हम ना, हमार गोली दे, हम जीत ली नहीं तो बाबू। नहीं। का रे, ए गजोधरा, पता नाहीं कहाँ गई बेटहना। गजोधरा! का बार बार, बार बार लगाए रहते हैं तो गोली हम जीत के आए हैं वहीं। ये गोली ये पेटवा भरे, बुढ़ाई गया है, तोहरे शरम ना लागत, गा है गोली खेलत है। तो का करी? जे आलू के कम चोराइ खोद के लाई आओ। तोहइ का मालूम बा? बतावा तइन। बुढ़ाई में का ना एगो नई गोली खेलतेन? मने ये बुढ़ाई में देखत है, मेड़ बान्हत है तो गोली खेले की बात करत हैं। अरे। तोहइ जौन काम रहा, तू उतने काम करा करा, ज्यादा एक्स्ट्रा ना बोला करा। का मोहना पे चढ़ा आवत है अंगुरिया ले है? महतारी और के का देखावे अंगुरिया? बतावा। एक पहिले एक अंगुरी हमारी ओरी देखावत है ना? हाँ। तीन ठे तोहरी ओरी रहन। चल ठीक है, का भा तोका बगदा, का दिक्कत बा? जा चोराए के आलू खोद लिया। हम रोज रोज चुरावत ही, कौनो दिन पकड़ाई जाब ना, तो तोहरो बेइज्जती होए। ना पकड़ाबी। जा खोद के लेके आओ, चली बनाई कुछ। महतारी से मार पाला ये देख, ये तीने आलू बची जौन काल ले आए रहे हे। देख पहिले तीने आलू बची बे, कल गरहा लइया रहे चोराई के, बनाए रहे। अब तीने आलू बची, जा चोराई खोद के लिया तो बनाई। जा भाई के। कचालू खिउबे ने? हाँ, हाँ, खियाऊ, जा, जा। और उसे धनिया पतियो खोटे आए तनी के। धनिया लफाइए कौन बा? हाँ, हाँ, जा, जा, जा। चोराई के लेके आओ। गोली, हाँ, अपन गोली में धई देते ही। हाँ, हाँ, धई दे। धई दे ना बिगाड़ू। देख, केहू लई न जाए पावे। ना लई जाई, जा। का हमार बेटवा चोराइ के खोद के लइन आई है, तीन आलू बची बे का हटाई दे, तब बनाऊ कुछ। गरम गरम दू बनाउब, आलू दम गरम गरम, तब खाबई, तब तक कुछ काम कइ लेई। देखी। क्या बताई, आलू कुल खोद के उठाई ले गए नोखैया रे। अब केहू गाँव मलुए नाहीं बची बे। केकरे में आलू चोराउब, काउ घरे बने, घरे अगर आलू ले जाओ तो मारो जा, मगर माई कहे रही धनिया खोटे के, आलू तो मिलते ही नाहीं ने। धनिया कहाँ देखी? धनिया बा तब, ये धनिया खोट ले, आलू के संती ले चलब दइ देबै, चटनी पिसाए, जौन तीन आलू बा, उहे से माई कहि देबै, ऊ कहि के बने के दे। धनिया खोट ले, आज बने एकदम कचालू। हे, तोहर बड़ा धनिया बोए है, का खोटत हा? हट के जा, यहाँ से हट जा, यहाँ से, या तू हमार धनिया खोट लेत हा। अरे धनियो खोटत है और कुछ तो खोटत ना है ही। का तोहर बदे बोए है क्या खोटे बदे? ज्यादा एक्स्ट्रा ना बोला। जो मार खट के चला जा, जा यहाँ से। ठेला ठाला जिन, समझू कि नहीं? हमार धनिया खोट लेत हा। धनिया खोट लेता है, धनिया तू बोए आओ तो धनिया ही नहीं आई बोए कब तो जहाँ बोए जा अपन खोटा अपने में, हमरे के जिन खोटा मारो, सिर्फ फुला तो देखत नहीं है का? फुलाता है, फूल सूंघ ले। हमार फूल उल जिन सूंघ, हट के चला जा। सूंघ ला तो ओकर फूल झड़ जात, फरे का? अरे फूल फिर से फरे। न फुलाए, चला हटा यहाँ से। अच्छा सुना पहिले। हाँ, सुनावा। धनिया लइ जात ही, तोहार धनिया कुल उचार न लइ जाबे। हमार धनिया नहीं खोटे, हट के आए ऐसे। चुप मार चली जा, ना है तो बहिने बताए देबे, ठीक है? का बताई देबा? ठीक है, हम जाते, बताई देत ना। ए, आई हैं काल के मेहरारू हमका कहानी बतावत हैं। एक्शन। हे, बुढ़वा ता झुलना झुलत धनिया खोटत, नाहीं जाके रोक सकत हा। तू हमका डांट के भगाई दिहे से। के रे? कि मनई खोटत रहा। मनई? हाँ। कहाँ? वही खेतवा मन से दूर। कहाँ बा? कहाँ बा? चला देखाई। राधे रमण। कहाँ बा रे? कहाँ? राधे, ए, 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 राधे। ए, ए, ए। अरे, अरे, अरे। कस, कस। अरे धनिया खोटत रहे, तू तो ऐस दौड़ता जैसे केहू खेतन जाबा ही नाहीं करते हैं। अरे, तब तो हरी किनाई के धनिया चर लइ गया न कुल। ये बता। कौनो गोरू भैंस ही चर लइ गए। भगाई जिसका भागे से। अच्छा, ये बता। पहले सुना भैया, हाँ। कौनो गोरू भैंस ही चर लइ गया। गोरू भैंस ना, पहले बताओ, आलू के खोदत हमार? आलू। ये चोर। कुल आलू हमार खतम होइ गए, रच के बची रही तो का खोद के लइ गए घरे। इतना दिन से हम भैया, हम आज आए हैं, हम आज आए भैया, हम कबो ना आए रहे हैं। आ जाए है? हाँ भैया। आ जाए है? हाँ। अब आ जाए है? मेहरारू देख सेरई दहन कहीं भाग जाना, दुई हाथ दे। नहीं भैया, ऐसे नहीं कही थे। छोड़, छोड़। अब आही दाई तो रुक जा भैया। छटकाया ना, छटकाया ना, हम बताई देते ना, भाई, फाड़ फूड़ के एकदम ऊपर दे, खत्म मंगनी ले आई भैया, फट गया है। पहले हाथ हटाओ। मंगनी ले आई है क्या? मंगनी लेके आई है। ये बताओ पहले, आलू हमार के खोदत है? ये नहीं बताए। ए, ए, झूठ जिन बोला, इस नाय बोल जाए, मतलब पकड़ ली ना यार दूसरे पे। और कुल तो आलू हम आज ही आए, धनिया खोट दे। और तै एका काहे बरे मारे बरे धमकी दी है? झूठ काहे बोलत? देखा, कुछ बोले ना है भैया। तो झूठ बोलत रहे। नहीं, मार काहे भाग जाता, हमके जाते बताई। मेहरारू जन पे गलत कितना झूठ बोलती। धीरे धीरे बोल, चिल्ला ना, ढेर के चिल्ला ना, समझे? अब तू मरबे का? मारे वाला करम करे, हम मार तो खाबे ही करबे। भैया सही खड़ा रहा है सही से। हाँ, सही से हम छोड़ब ना, हाथ हटाओ, हाथ हटाओ। ये बताओ, आलू के खोदे से मार? हम नाहीं जानी। अबे, सही सही बताओ ना भाई, तोर अभी हरियर, अरहरी के हरियर हरियर गोदा, फिर समझ में आई जाए, फिर तुरंते बोले लगबे। हम नाहीं जान भैया, हम आ जाऊ भाई। ए, तेरी की इज्जत बताओ। आओ, आओ तो बताई तो कहा। भाग गवा, जाको तोरत भरम की। पकड़ नहीं सकत रहू है, खड़ी रहू ही। लइके। घबरा जिन।